पहुँचो। कब से हम बैठी अगोरित बाटे हियाँ कि हम तैयार होइके एकदम से बैठी बाटे ना, अबही तू पहुँचबे नाई किहो। भैया वैया जात तो बाटे, हम अबही ना आई पइबै। जानत हियो भैया वैया जात बाटे और तैयार रहबे, लेके अइहें तुहें और का आन के। काहे तू ना अइबो? तुहे का भा, तू आओ, हम नाई जानित है। नाही, नाही, हमरे सबके खियाँ ई रिवाज नाई बाटे, दुलहिन नाई जात, दुलहिन का आने दुल्हा नाई जात बाटे ब्याहे के बाद। कौने जमाना में यहाँ जियत बाटेव? कौन जमाना चलत है, कौन मेर यहाँ देखत बाटेव? लड़की लड़का 1 मिनट नाई रह पावत बाटे, तू तो 70 साल पहिले वाला जमाना वाला जियत बाटेव, हैं? अरे जानत ही भैया वैया हमार सबके डांटे लागत बाटे, बोले लगिहें भौजी औजी कहिहें मेहरारू गई निकसा जात बाटे, यही से हम ना अइबै। हाँ, एक चक्कर कहन ना है कि चला आउतेव, भैया से पूछ के देखबो। अच्छा ठीक बाटे, आवे कोशिश कियो, हम तैयार होइ जाइत बाटे, बस हमें तैयार होन के घड़ी लागी। तैयार होइ गई बहिनी, बैठी बैठी यहीं? हाँ अम्मा, तैयार होइ गए, हमें का करे के बाटे, अबे पट से तैयार होइ जाबे। ई जुग जमाना देखो बहिनी, आजकल के जौन जुग जमाना है कि बिटिया अपने फटाफट तैयार होइ जात ही। पहिले रहा रंग मेहावर हमरे सब नाई लगावत रहे, महतारी नाई लगावत रही, खाली भौजी और केहू लागत रही, सखी सहेलर में लगाए के साज बाज देत रहे। लेकिन आजकल बिटिया ही जौन भतारे गई निकसी जात ही, अपना ही तैयार होइ के बैठी रहत ही। का रे बिटिया, ते कैसे रोइबे जात ते टाइम पे यहाँ आए? ए अम्मा, आजकल के जमाना में के रोवत है? पहिले रहत ही 8-8 दिन बिटिये कढ़ाए बैठी रहत रही, अब आज के जमाना में केउ नहीं रोवत वोवत है। आय अम्मा, का रोवे गावे, 4 दिन के बाद फिर अइबे, फिर जाबे, फिर 4 दिन के बाद अइबे, फिर जाबे। जाओ अम्मा, हम नाई लगाए, हम नाई रोइब वोइब। चल बहिनी, रंगा उंगा लगाई दी। आई नाई अम्मा, रंगा उंगा हम ना लगाइबे रे, बब्बे नकचाए जइहें तब लगाई लेबे। नाई जानत बाटी कहूँ नल पर गएन पानी वानी पिए, गर्मी बाटे तो छूट जाई। जाओ बहिनी, दुल्हा खातिर ऐसे निकरी जात ही, हमें तो नाई विश्वास होत है कि तू हमार बिटिया हो। बिटिया, पूरा सज धज के बैठ जायो, जैसे गौने जात ही गौने। अरे अम्मा, गौने जाए तब सजे धजे, दुल्हा खियाँ जावा जात है तो सज धज के जावे जात बाटे। मने तहरो मान सम्मान तो होई, ये कहिया नैहरो वालन के अटते नाई है कि हाँ, सज धज के कपड़ा लत्ता पहिर के अइबे नाई किहिन ही। अहे अम्मा, हमार वही नाई है। बौराई गई है बहिनी, पगलाई गई है एकदम से नी। कहूँ दुल्हा आवत बाटे, मारे शरम के डांड नाई नाघत बाटे। भाई दमाद दमाद का ना आवे दिहो, भात खवाई मैं यहाँ कभी खाली गौनवे गवा, पहिल पठौनी पठाई बाटे बहिनी, और तू ई मेर उदमादी बाटी, आय, उन्हें रोक दिहो, यहाँ वहीं ना तही लबर लबर करे ही तब आवत है दमाद। अरे बहिनी, तहार बिहवा वही 2-4 साल बाद करी, लेकिन जब से ताई कह दिहन, रोज दुल्हा का बलाई बलाई, ये बगिया, वही बगिया, ये बजारी, वही बजारी मिलावत, बलाई बलाई, रोज बलाई बलाई मिलत रही, तो मारे रिसिया हम तहार बिहवा कह दिहन। शादी के 4 दिन बचा, अतना गाँव में यहाँ तू हमार नाक कटवाए दिहे कि का कही। जे हुए ते का रे मोटका, तहार बिटिया भतारे गई निकसी जाथी, तहार बिटिया भतारे गई निकसी जाथी। तम के बहिनी, ये हुए आजकल के जमाना, यही मेरे सभे मिलत भेटात बाटे अपने आदमी से नी। मिलिहे जुलिहे ना तो जनिहे पहचनिहे कौन मियर। कौनो मेर बहाना मार मार के तो हम टारेन बाटे। आय अम्मा, तहू के जानी कौने जमाना में जियत बाटिस। मने हम बलाए रहन, अपने दुल्हा के बलाए रहन कि दूसरे के बलाए रहन, इसमें कौन बेइज्जती बाटे? अपने आदमी और अपने परिवार का ना बलाए मिलब भेटाब तो कहूँ दूसरे से मिलब भेटाब? लेकिन बहिनी, ये में नाई हुआ था अपने सबके खियाँ तो कौनो जरूरी है? अब्बे बहिनी, तहार आदत नाई सही है, जैसे सज बज के तैयार होबो, मर्दे लगे वीडियो कॉल करके देखावे लगबो, हम नीक लागित है कि नाही। अहे बिटिया, ज्यादा गहना वहना ना पहिरो, गर्मी बहुत ज्यादा हुआ तो बाटे, दुनिया भर चुभुर चुभुर काटी और गाड़ी दुनिया भर। आय अम्मा, तू तो और परेशान करे बाटी, ई ना करे अम्मा, ऊ ना करे, ई ना कियो बहिनी, ऊ ना कहियो, बस इहे करत बाटी तू ना, और कौनो काम नाई है तुहे। हाँ, नाई तो ई नाई कहती जाई कि सभे आवे वाला है, खाना पीना के तैयारी करी, आई ही बैठ हमसे पूछत ही। तू तो बहिनी जवन मेर बतुआत बाटी, जैसे हम तार महतारी होबे ना करी। अम्मा, तुहू तो आई बाटे, वही मेर पूछत बाटी, वही मेर तो पूछत हियो। ए बिटिया, गर्मी है तब वही कुल बतावे आए ना कि हाँ, सही से पहिरे ओढ़े बहिनी, गड़े वड़े लागे कुल, तब तुहू पता नहीं का रिसियाई जात हियो। अच्छा हे बिटिया, तैयार हुए बाटी माँ, चलो फटाफट खाना पानी बनवाई लियो। उनका सबका जो कहा भैया दुई जने आने आए तो पाँच छह जने, सात जने आए जइहें, पहुँच जइहें। आय अम्मा, गर्मी बाटे, इतना परेशान हमें न करो, हम जाइते तैयार हुए, मेकअप वेकअप कराई तो हमार सारा धुए जाई। जाओ भगवान, ससुरे जात बाटी कि हमेशा के लिए कहाँ जात बाटी, जैसे अब ये घर द्वार से तुम्हें कामे नहीं है। अरे अम्मा, घरे द्वारे जाइत बाटे तो ई थोड़ी है कि हाँ एकदम वैसे ही जाई। अरे कौनो मान सम्मान इज्जत हुआ थे, नंद वंद अब्बे देखे आए यही कहे भौजी कुछ पहिर के अइबे नहीं किहिन ही। अच्छा बहिनी, का दमाद का बलाई बाटे? हाँ अम्मा, उन्हें तो बलाइबे किहन है, वे न रहिहे तो हमार जियरे न लागी रस्तवा में यहाँ। चलो ठीक है बिटिया, जाइत बाटे तोहरे पेटी और बेगे में यहाँ कपड़ा लत्ता जवन है तवन सब धई दिया बाई। आओ फटाफट तू तैयार हो जाओ। और सुनो, दमाद का बलाई तो बाटे, लेकिन कह दियो पिछवारे पिछवारे आई हैं। का रे अम्मा, पिछवारे पिछवारे काहे आई हैं? काहे पिछवारे पिछवारे आई हैं? कौन काम है पिछवारे आवे का यहाँ? मने पिछवारे ना आई है तो अगवारे दे आई है, मने गौवा देसवा का कहिए रे? गौवा देसवा थुकी है ना हमरे ऊपर, हाँ? कि आजकल के कलयुग जमाना लाग बाटे, बहिन बिटियन का चाहे नीक कहा चाहे बेकार कहा, उन्हें बेकारे लागत है। एक जमाना बहिनी हमरे सब के रहा कि रोत रोत आँखी के पुतरी पूरा कटि जात रहा, लेकिन अब के बिटिया ही दीदम पानी नाई है, ना एक बूंद आँस गिरे और ना कुछ हुआ और चेहरा धूमिल हुए, मर्दे गई एकदम से निकली जात बाटी। हमरे बिटिया हुए तो का करी बहिनी, हमहू कचाई गए हैं अपने बिटिया से नी। बिटिया होइ गई कि हमरे जीव के काल होइ गए। अम्मा क हमरे आदत नाई ठीक बाटे, कहती उन्हें पिछवारे बुलाओ। पिछवारे काहे बुलाई? कहूँ छोट डाकू है कि पिछवारे बुलाई के मिली भेटाई? जे हमार गवन होइगा, पहिल पठौनी जाए थे, तो एकर मतलब थोड़ी ना कि हाँ अपने दुल्हा के बुलाइबे न करी। गाड़ी वाले लगे कब्बे से नाई फोन करे हन, गाड़ी वाला अभी अइबे नाई किहिस, वैसे अबे फोन करे रहे, वैसे ही बियर हुअत बाटे। अरे भैया, ऐसी का करत बाटे हो? दुल्हनिया का आने जाए बाटे तो वह गाड़ी वाला का इंतजार करत रहे ना, अभी वो अइबे नाई किहिस, पता नहीं कहाँ रहि गा गाड़ी वाला, समझे में नाई आवत बाटे। भैया आए ना पूछे, वैसे फोन करे रही, तब फोन करे रही, तब का करी? कहा रही कि चला आयो, तो यही से कहा रही हमहू चला चली भैया। तो मने तू नाई कह पायो रहा कि हाँ, हमरे खियाँ रीति रिवाज नाई बाटे, या? तोहे ना कहे के चाही। अरे हम भैया बहुत रोके, हमके नाही भैया गुस्सा होइहैं, हमरे सबके खियाँ ई मेर अभी नाई चलत बाटे, लेकिन मानी नाई, बहुत परेशान कई दीन, तो हमके ना भैया अगर लिहा चलते तो चला चली, लेकिन ऐसे चलबो तू? अरे भैया का भा, ऐसे न चलबे तब कौन में चलबे? मने कपड़ा लत्ता पहले तैयार बाटेन। तुहूँ अपने मन का होई गयो है, बिना आर्डर बिना पूछे के चल दियो पहले कपड़ा लत्ता पहिर के ना। यहाँ भाई साधन सवारी मिलबे नाई कीन। अच्छा ठीक है, चले के बाटे तो जाओ, अंगोछा ले आओ, टोपी ओपी लगा लियो, घाम बहुत ज्यादा है। ठीक है भैया, जाइत है। अब तो ये गाड़ी वाला एकदम से परेशान कर दी, आवा ना, ये जानी तो दूसरे गाड़ी वाले का बनाई ली। अरे भैया चलबो कि यहीं खड़ा होके बरबराबे करबो? भैया तुमसे कब्बे ना अगोरित बाटे, कहाँ रह गयो रहा? अरे भैया, एक ठो मनई मिल गा रहा भाड़ा पहिया, तो हमके ले जेबा का छोड़ आई, तब आई, तब तुहें ले चली। यार, तब एमे ना करे के चाही, जानत बाटे दुल्हन आने जाइत बाटे, तो मने लेट लपेट हो जाई, वहाँ रिश्तेदार लोग बोलिए कि ना बोलिए? अरे भैया, लेट ना चले, एक लगन हमें आउत मिला बाटे, तो हम सोचल रहे 2 घंटा के अंदर अगर दुल्हन विदा कराई लेते हो, तो हम वहूँ जाई तो उठा ली दुल्हनिया का, यहाँ चार पैसा कमाई ली भैया, का करी, रोजी रोटी के सवाल है, रोज रोज सवारियों नाहीं मिलत है। अरे भैया, बुकिंग करे हन यार, तभी कौन मेर बात करत बाटे हो? दिन भरे का पैसा लियो है तो 2 घंटा कौन मेर बात यार करत बाटे हो? ये मेर नाहीं हो सकत बाटे। चले के तो पूरा दिन भरे रहे के, जब लड़कनी वाली लड़की विदा करिए तब हम लेके आई, वैसे थोड़ी बाटे कि हाँ दिन भरे तू पैसा ले लियो और बुकिंग करो 2 घंटा खातिर। अच्छा भैया रुका रहा, हमार भाई आ जाए तब चली। हाँ भैया, चाहे जे आ जाए, लेकिन फट से लेके चलो। चलो भैया, चलो, आई गए हम। अरे यार, तुम्हें बोले ना अंगौछा लेके आ, टोपी लगे, तू ऐसे चला आयो। आई जाना तो भैया, आजकल के जमाना में का चलत है, का नहीं चलत है, तुम्हें का पता? अंगौछा टोपी हम लेके काहे आई, हम ऐसे ही जाबे। अच्छा चलो, मना हो जैसे जाओ। आई गयो भैया सब ही, और हाल चाल बताओ। अरे अम्मा, हाल चाल तो ठीक बाटे अम्मा, पाए लागी, अपने बताओ। ठीक है भैया, हमरो हाल चाल। रुका रहो, पानी वानी लेके आइत बाटे। चलो भैया, पानी वानी पी लियो, का करी, मिठाई ठाई नाई मिला रहा, ठंडा पानी बाटे, बिल्कुल पी लियो और जरा जुड़ाई जाई। लेकिन अम्मा, ये ड्राइवर हुए, हमरे ड्राइवर खातिर नाई लायू पनिया। ए भैया, तोहरे ड्राइवर खातिर ऐसे पनिया नाई लायन, तब की आए रहा नहीं ना, तब भूखा रहे तो हमकन के जानी यही से भूखा उखा हुआ, यही से हम पानी वानी नाई लायन। हाँ, हाँ, सही कहत बाटी हो, हम नाई पानी वानी पीत बाटे दूसरे खिया। अरे कौन मेर बोलत बाटे हो, काहे कहत हो? तोरे घरे बहिन बिटिया नाई बाटी, रिस ना लगवाए, बताए दीत बाटे। दमाद का मिठाई उठाई लायो है कि नाही? तीन चार चक्कर होई गा वैसे आवत हो तोहरे सब जने आए, मिठाई में पानी ना लावे चाहिए। अरे हो काव कहा है मलकिन, मलकिन काव कहा है, ये सब है, ये रोकबे नाई कहीं गड़िए तो हम का करी, हम डायरेक्ट लेके चला आयन। अरे अम्मा जानत बाटी दुपहरिया में दुकान उकान नाई खुला रहत है, तो दुपहरिया में यहाँ ये ड्राइवर आए, संकेले अइबो नाई कहीं, तो हमार सबके कौन गलती है अम्मन? मने पानी धानी नाई लायो है, हमार भाई पटीदार का कहिए, ताना मरिए, कहिए कि कौने दलिद्दर घर में बियाह कर दियो कि हाँ मिठाई सिठाई नाई लाई पावत बाटे, दलिद्दर गिरा बाटे कुल। देखो भैया, पानी पी के और चुप्पे चला जाओ, मिठाई ले आओ। हमार देवरान जेठान का कहिए, बोली ताना हमें सुनोइबो हमरे देवरान जेठान से नी, भाई पटीदार हमें का कहिए। अरे अम्मा, बिस्कुटवा ले आओ, गैर बिस्कुटवा या मिठाईवा का हम पनिया नाई पी पाई थे, हमरे गटइया मटक जात है। देखो भैया, पर गयो दमाद, नहीं तो अबे जवन बात बोलित कि जुते भाग जाते हो। तू अपना लेके कौनो सामान नाई लायो, हमरे सबके नान नान गदेहरे बाटे आए, आ तो कौन सामान उन्हें दे दिया जाई? और आए के मुंह उठाए के कहत बाटे बिस्कुटवा नाई लाई है। अब भैया बिस्कुटवा ना सिचकुचवा, चाय ना पानी, चुप्पे बैठा रहो, फटाक से बिटिया विदा कर दी हम जाओ, और हमरे माथे का बोझ कम होए। देखत हो भैया, तहार सासू अम्मा बड़ी नीक बाटी, भले पनिया ना दीन, लेकिन कितना गजब के लागत ही। देखो ड्राइवर भैया, यहीं वाली जाओ, अब आराम कर लियो, और चुप्पे वाले जाओ, नहीं तो अब्बे भैया जो गलत सलत बोल दियो तो हमू चार बात सुनाई दे, बचाबो ऐंठ। अब्बे बिटिया विदा होए लागी तो तुम्हें जगा दे, बस तुम्हें गाड़ी चलावे खाए। देखो भैया, चार बात सुनाई दीस बुढ़िया, कहन भैया मिठाई ले लियो रास्ता में, कहन, लेकिन तू सुनियो नहीं। हाँ, नहीं तो दिमाग ना खराब करा करो भैया हमेशा। एक काम करो भैया, जो मिठाई नहीं लाए हो तो पैसा दे दिया जाए, मिठाई बूढ़ा खरीद लेंगे, अपने लड़कियन पटीदारी में बांट दी हैं। औ भैया, कान खोल के सुन लियो, निरहे नोखे के बिटिया हमार ही, हमरे बिटिया के तनका गर्मी पसीना हुए ना, बताए दी थे तुम्हें सबका। नहीं काल के दाई हमरे बिटिया कहीं ले जाओ तो एकदम वही घामे में झरस डाल। आई नाही अम्मा, कौनो बात नाही है, ऐसन कौनो बात नाही है, मने उन्हें हम घामे में झरसे खातिर ले जाइत है। ठीक है भैया, तब हम अपने बिटिया का बलाइत बाटे, और सब सामान भी लंघाए, गाड़ी बलाई लियो, ऐसे ही बैठाई दी, ज्यादा दूर हमार बिटिया पैदल चल के ना जाई। ए ड्राइवर भैया, जाते हो अपन गड़िया हियाँ ले आते हो, दुल्हनिया ज्यादा ना चल पाई। अब भैया जैसे कहो तैसे हम ले आई गड़िया, हमें गड़िया लान के घरी लागी। अरे भैया, पंखा, कूलर, एसी सब हमरे बिटिया के कमरा में लागे के चाही। सब वहीं हम तोहरे पिकअप के लगे पहुँचवाए दिहने सामान। अक्को बाकी नाहीं बाटे कि हाँ, अक्को बाकी हुए। अरे भैया, सामानवा कहाँ धरवाए दिहन पिकअपवा पे यहाँ? हमरे सब जने अक्को देखबो नाहीं किहन। आय अम्मा, पिकअपवा हमरे लइबे नाहीं किहन, तब कैसे धराई दिहू? अरे भैया, तोहरे सब जने बहुत भुलात बाटे। जौन बरामदवा में यहाँ धरा रहा सारा सामानवा, बहिरे वाले मोहरवा के, वहीं से जैसे पिकअपवा लद जाई, हियाँ पिकअप I पाई? अच्छा अम्मा, अच्छा ठीक बाटे। अच्छा भैया, रुका, हम अपने बिटिया का बुला लेके आई थे। अरे भैया, बुढ़िया तो बड़ी डेंजर ही, आजिन से ही रुआब देखावत ही। तुम्हें कहे ना भैया कि ना चलो, अपने इज्जत कम होई, अगर तू ना होते कितना बढ़िया रहत, अपने इज्जत पानी में करत बाटे और का। अरे बिटिया, तू अइबो की हुआ है? कैसे मुंह खोल के आई बाटे? तोहरे लाज शरम ना आई बाटे, जेठ ही बैठा है। अरे अम्मा, तू का जानी कौन जमाने में यहाँ जियत बाटे? जेठ हुए तो भाई के समान हुए। मने हमरे सब जनी आए हैं, तो हम 2-2 3-3 साल के मुंह ना देखत पावा है। और तू आई बाटे दादा, अभी एको दो पठौनी ना गई, आई है मुंह खोल के बैठी ही। जानत ही अम्मा, इतना गर्मी बाटे ही, गर्मी में मुंह ढाके, ई ढाके, ऊ ढाके, समझ में नाई आवत बाटे। अरे भैया, अपने बिटिया का संस्कार बहुत दिहा बाटे, लेकिन जानत हो आजकल के बिटिया पतुआ ही जान अपने ज्यादा पढ़े लिखे ही ना, तो पढ़े पे ज्यादा रुआब देखावत ही। अरे अम्मा, कौनो बात ना है, पढ़े लिखे का जमाना बाटे, तो बिटिया बेटवा सभी अब वैसे करत हैं। हे भैया, तनी भर तू बहरे जा तो, अपने दामाद से नहीं हम कुछ पर्सनल बात करबे। कौन ऐसन बात है अम्मा, हमहू से तो बात कर सकत बाटी, जैसे ये दामाद तैसे वही दामाद। मने यही मेर कौन मेर हुआ है? आपन आपन रिश्तेदारी सीमा तक हुआ है, वही दामाद ये दामाद के साथ हो सकत है। मने हमरे अक्का बिटिया बाटी का, दोनों जने रहबो हमरे बिटियन पइहाँ? अरे अम्मा, ये गलत शब्द काहे बोलत बाटी? हमरे कहे के मतलब रहा कि ऐसे कौन सा पर्सनल बात है जो हमरे सामने ना कह पाइबो? तो भैया, तोहरे सामने करे लायक हुआ था ना, तो हम बात कइ ली, और ज्यादा तीन पाँच ना करो, इसी से जाओ। देखो भैया, पहला नंबर गलती तू मिठाई लेके नहीं आयो, ओकरे बाद बहनों नहीं लायो बांटे खाती, मने हम कौन चीज बांट दिया भाई? अब अम्मा हमें तो कहबे नाहीं किहिन, तो कौन मेर लेके आई हम? काहे तोहर अम्मा चार चार ठो बिटिया पैदा करे हुए नाहीं जानत ही, हैं? नाहीं जानत रही? पतुआ आने पठाए बाटी, नाहीं जानत ही कौन मेर का हुआ बाटे? कहूँ नोखे मैया तू आयो बाटे दुल्हना नहीं? लेकिन अम्मा हमें ये का कुल काहे बोलत ही? जौन बोले के तौन जाओ, अम्मा से बोलो, भैया से बोलो, हम का करी? अरे, वो तो तुम्हें आवे ना चाहिए, लेकिन लब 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 करे रहे हो, तो तुम्हें ना बोली तो का जाई बोले? तुम्हें कहीं बोले, लब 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 जौन करे रहे हो आवे खाती हियाँ। अरे, हमरे बिटिया के लाज शरम नाहीं बाटे, क्या टुकुर टुकुर ताकत बाटी, मुँह ना मुँह नहीं रहा ना मुँह नहीं, सुही जेठाऊ तो ड्राइवर हुई सामान ढोए ढोए लेके जात बाटे, लेकिन एकरे अकिल ना होई। अरे बहिनी, तनी कुछ शरम करो, हैं? आज इंसानी नैन मटक्का करे हो, दुल्हवा टकर टकर तकतई हियो, ई नाई बाटे कि तनी पलक झपकाई ली, ई नाई है तोहरे, मर्दे गई निकसी जात ही एकदम से ना। और सुन लियो भैया, हमरे बिटिया का बड़ा प्यार से नहीं राखियो, ई नाई कि हाँ ले चली घामे घामे जा डारी। और कान खोल के भैया सुन लियो औरो, बिटिया हमार चूल्हा फूकी ना, गैस पर खाना बनाई, और जहिया गैस खत्म हो जाई तहिया बिटिया हमार खाना ना बनाई। ई गर्मी में यहाँ परेशान ना होई हमार बिटिया, मन होई केहू खायो, मन होई ना खायो। समझ में आवा बात कि ना आवा? अपन होटल बाजी करे सब जने। ठीक है अम्मा, ठीक बाटे, तू चिंता फिकर बिल्कुल न करो, हम लेबे लाइट वाला चूल्हा, उहो पर बनावा करिहे, गैस पर बनावा करिहे। हाँ बिटिया, तब जाओ ना, ड्राइवर और रिसियाए लागी। अरे भैया, कह दे यहीं करवा ले आए ड्राइवरवा। हाँ अम्मा, कही तो बाटे, रुकी रहो। अरे हे ड्राइवर भैया, हियाँ ले आओ करवा, काहे नहीं लावत बाटे हो? चलो अम्मा, फटाफट विदा करो, करवा ले आई। बिटिया हमसे भेंट ओट कइले आए, मर्द खिया जाए गई निकसी जातिस कइले। बिटिया इतना पढ़ाइन लिखाइन, पैदा कइ के जवान कइ दिहन, मर्द पाई गई, महतारी का भुलाई गई हो। ए अम्मा, उन्हें काहे रोइबो? मने रोइबो तो उनके मेकअपवा बहि जाई कि ना बहि जाई? अरे भैया, तू तो याद ही से नहीं मेहरी के गुलाम होई गयो। महतारी का प्यार कौनो प्यारे ना रह गया है। मेहरारू के आँख में से आंसू ना गिरे। मने अभी तो बहिना हमार जेठनिया सुनिस बाटे तो उठाए के कराही में बहाई मारी सी कि हाँ, इनकौन मेर बिटिया का बियाह कराई बाटे कि हाँ, पर प्रसाद नहीं मिलत है। चलो बिटिया, भेंट ओट लियो हमसे, लाज शरम होए तनको तो। अरे दुल्हा से रोज गटई मिलबू बिटिया, आज हमहू से गटई मिल लियो। चली जाबो दुल्हा लगे तो रोज मिलबो, लेकिन हमसे का कहाँ कहाँ मिलत बाटे? कबो अइबो 2-4 महीना तक चक्कर मिलबो ना, मिलबो ना करबो, जौन जमाना आइगा है। अरे बिटिया हमार तू जात बाटी, हमार करेजवा फाटा जात बाटे, हमार रनिया तू जात बाटी। नहीं बिटिया ना जाओ बिटिया, हमें छोड़ ना जाओ, हमें बिटिया खनवा के बनाई के खवाई, के पनिया दी एक लोटा, मुड़वा पिराई की तेलवा धरी, हमार रानी हमें छोड़ ना जाओ। अम्मा, हम तुहैं छोड़ नाई जाइत बाटे, तू ही हम्मै घर से भगावत बाट्यू। अबही कहत रहिउ कि लई जाओ अपने दुलहिन कहिया, हमरे मूड़े कपारे का भार खतम हुए। अम्मा, आओ दमादिन में पकड़ के लई चलो ना, ये बेहोश होके गिर जाइए। बिटिया हमार बड़े नाजुक ही, फूल की तरह कोमल कली ही, गर्मी मुरझाई जाई। अरे हमार रनिया, फाट जाई करेजवा, तू हमरे करेजवा में समाई जाओ रनिया। अरे मोरी रनिया रे, भतारे बिना बिटिया बौरान रहियो, छोड़ चल दियो महतरिया कहिया, कौनो पिरवा नाई, तोरे दया माया नाई बाटे। अरे अम्मा, पठइबो कि खाली बैठिन रहबो पकड़े इन्हें, भेजबो कि डोलबई ना करिहैं। इहो तो नाई बाटे कि मार मिठाई लायो हुआ, बिटिया हमार पानी पी लिए नटी, एकदम झुराए का बिटिया के हमरे चिल्लात चिल्लात। ए सासू अम्मा, तोहें तो मिठाई मिठाई सूझा है, हाँ? नाई तो बिटिया नाई विदा करत ही, ड्राइवर अब्बे 100-200 रुपया और बढ़ाई दी, कौनो मेर 500 मा तई कहीं के लायन ना, हाँ, ई महंगाई मा यहाँ। अरे अम्मा, हम्मे खनवा बनाई खुआ के खवाई, हम तो 10 बजे भर सोवत रहेन। अब हम्मे खनवा के दी चाहवा, हम बेडे पियत रहेन, 10 रुपया के रोज चाट चाउमीन खात रहेन, कुल्फी सुल्फी खात रहेन। अब्बे बुढ़िया हम्मे जाओ देखी तो बहुत बोली। अरे बिटिया, अब्बे कहाँ बुढ़िया बाटी, जाओ पहिले अपने घरे, दुल्हा तहारन चुप्पे मंगाए के घरे में खाई लिया करियो, और खिड़की दाई कागज बहाई दिया करियो। बड़की जीजी बिटिया विदा कइ दिन, हमें बतइबो नाई किहिन, तनी भर की जनाई दी। का जनाई बहिनी, का जनाई, जानत ही आजकल के बिटिया बिल्कुल मर्दे गइल उतावली रहती, उतावली, त हम कहन पठाई दी जाए हुआँ करई खाए, का तुहैं सबका जनाई, आँस ना गिराओ ललका तू। अरे हमार नतिनिया तो हम्मे सबका छोड़े जात बाटिस रे नतिनिया, अरे मोरी नतिनिया, अरे मोरी दादी, मोरी दादी। अरे मोरी दादी, जुआवा हियरत रायन, तब तू हमें 10 रुपया दियो रे दादी, अब के हमका दी रे दादी। अरे बिटिया, अपने सास के हियरी जुआ, अपने सास के कंघी कियो, सब चीज कियो, तब सासो तार मोह के 10-5 दई दिया करिए। अरे भैया, चलबो, तोहरे सबके तो बिदाईवे नाई बरात बाटे। अबही तक के काकी दादी ना आइन हा, उन्हों सब जनी आई गई यही मइहाँ। लिया बिटिया, बियाना लिया जाओ, लाइट वाइट ना रही तो हाँक लिया करो, गर्मी बहुत ज्यादा परत